नाहीं तो ऐसे राज के राजे ही रह जाए। ए, चला बहिनी, जना हरियरा उखाड़ के छुट्टी पाएन। वैसे भी बहुत दिन होइ गवा बा है, केहू घरे घर दुआरियो देवे नाहीं गएन। का करी बहिनी, छुट्टिए नाहीं पावत रहे कौनो दिना। आज सौकेरे उठे है, टहल बूत कइ लेहन, हरियरा हरियरा उखाड़ लेहन, आज फुर्सते होइ गई है। ले चलत है हरियरा बहिनी डाल देबे, ऐसे गोरुन के खइहीं आपन। एकरे बाद चलब अपन टोला मोहल्ला में बहिनी दीदी लोग से भेंट मुलाकात करब। बहुत दिन होइ गया बोले बतियाने सबसे। का बताई बहिनी, एकदम जीव कचुआई गवा बा है ये घरे गृहस्थी के टहल करत करत। एक ठो हमरो सखी सहेली हिन, अगर हम ना जाए उनके सबके दुआरे ना, तो उनहु सभी नहीं अइहीं कि चली कम से कम ललका देखी कैसे बाहिन, कैसे नाई बाहिन, हाल समाचार ले आई। आज बहिनी हम सौकेरे खलिया गए है हरियरा हरियरा उखाड़ के। अब चली तनी देखी बड़की जिज्जी का करत हईन और दखिनहा का करत हईन। होली फगुआ नद्दिकान बाटे, देखी गुजिया उजिया चिप्स पापड़ ओपड़ बनाइन कि नाही अबहीं। देखे बाहे घुघुटारी दखिनही, वैसे मांगे जाचे के रहे तो पहुँची रहत रही, लेकिन अब कुछ लेवे देवे के नाई बा है, तो न कहे कि कम से कम चली वैसे भेंट मुलाकात के यही हाल समाचार ले आई ललका जिज्जी के। केहू जनी नाई सोचतीन हमरे बारे में कि कम से कम चली फुर्सते है तो एक राउंड मारी आई ललकी किहाँ। ना उनकरे सबे अइहीं तो हमहीं चलत है, देखी का करत हईन, कौने टहली में भिरान हईन दोनों जनी। ओ माँ, माता जी, ये हम का देखत है बहिनी? ई बड़े जनी पुरबहिया के बैठाई कहाँ लेके जात हन बहिनी? हम नहीं समझ पाइत है। ई पुरबहिया भतार काटी त हमरे सबके जानी दुश्मन हो, और तो और बड़की जिज्जी के कट्टर दुश्मन हो ई। बड़की जिज्जी के दुश्मन माने बड़े जने के दुश्मन। इन तबो बड़े जने कैसे अपने गाड़ी पे ओके बैठाए हन? देखा पुरबहिया के चिपक के बैठी बा, पकड़े बाटे पखुरा, जान परत जैसे ओकर भतार हन। अपने मेर बैठी हन, चबक के एकदम सीना सटाए हन उनके। बड़े जने कहाँ लेके जात हन? दोनों जने कहाँ जात हन बहिनी गाड़िया से? ई रस्तवा त बहिनी गउँवा के बहरवा जात है। आखिर ई पुरबहिया गउँवा के बहरवा कहाँ ले जात हन? कौनो काम न रहा होते त यहीं गउँवा के भीतरे रहते। अरे कुछ समझ में नाहीं आवत, आखिर जात कहाँ हन दोनों जने? रे दादा रे दादा, मैं बहुत डर लागत, कहूँ कौनो अनहोनी त कुछ नाहीं होता है। कहूँ ऐसन त नाहीं हो कि बड़े जने बड़की जिज्जी के धोखा देत होई। अरे नहीं नहीं, ऐसन नाहीं हो सकत। बड़की जिज्जी से बड़े जने बहुत प्यार करत हन, बहुत मानत मोहात हन उन्हें। हाँ, अगर बड़की जिज्जी के दुआरे चली जा ना, तो बड़की जिज्जी इतना अपने भतारे बखान करत हिन, इतना बखान करत हिन कि बखान उनका सुनत सुनत हमार सबके कान पिराए लगे, लेकिन उनकर बात और उनका बखान न ओराए। ऐसा नाहीं हो सकत, ई सब हमरे आँख के धोखा हवे। हाँ, लेकिन बहिनी हमें जाने के पड़े, पता करे के पड़े, आखिर का बात हो, कैसे निक के गाड़ी बैठ के जात हन दोनों जने कहाँ। आखिर बड़की जिज्जी हमार सहेली हैं, सहेली के साथे ऐसे दगाबाजी नाहीं देख सकित हम। हाँ, ये सब सच्चाई देखते हुए हम आँख नाहीं बंद कर सकित। और वैसे भी हमार सारा काम बूत होए गया हुआ है, बोले रोक टोक करे वाला है ही नाहीं बा है। आखिर तनी हमहू देखी त ये दोनों जने आखिर जात कहाँ हन, कौने ओरी जात हन, काहे जात हन। तनी हमहू चली पीछा करी त इनके सबके पीछे पीछे जाई। आखिर बात का है? हरियरा जाए चूल्ही भाड़ में, पहले जाए इनकर पीछा करी, देखी आखिर जात कहाँ हन दोनों जने। ए मोरे माई रे, अतनी भफनी आई है। पीछा कर ललकी, पीछा कर, हार न मान। तोरे सहेली के जिंदगी के बात सवाल बाटे। हाँ, बड़की जिज्जी के जिंदगी के बात बाटे। ये दोनों जने के अपनी नजर के सामने से जाए न देव। इन्हें सबके रंगे हाथ पकड़ा। आखिर जात कहाँ हैं ये दोनों जने? जवन नाई तवन हो जाए, पूरा जांगर पौरू लगाए के दौड़ो और देखा इन्हें सबके जात कहाँ हैं आखिर। आही रे मोरे मैया रे दादा रे दादा, ई कुल हम का देखत है ददाई? बड़े जने पुरबहिया साथे रोमांस करत हन हियाँ, पैरवा के पीछे रे ददाई। बतावा ले हाल, अगर न हम पीछे पीछे आई होइत, न पछुआए होइत, त बहिनी हम कभो न देख पाउती, और न त हम सच्चाइये जान पाइत। ई बड़े जने बड़की जिज्जी के आँखी में धूर झोंकत हन, उन्हें धोखा देत हन, सरासर धोखा। और मोहब्बत करे के उनसे नाटक करत हन, असली प्यार त पुरबहा के साथे करत हन, पुरबहिया से। तो जना कहा बहिनी, हम खेतवा में रहेन, त नजरिया पड़ गई हमार। हाँ बहिनी, नहीं त हम कभो देखे न पाइत, और बड़की जिज्जी से हम कभो कुछ बताए न पाइत। अरे बड़की जिज्जी के जिंदगी भर ऐसे धोखे में उनका जिंदगी बीत जात। अरे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। ओ माँ माता जी, ई कुल हम का देखत है ददाई? ई कुल देखे से पहले हमार अखिया दिदवा काहे न फूट गए? बतावा ला, बड़े जने हमरे बड़की जिज्जी कितना बड़ा धोखा देत हन। जिज्जी कट्टर दुश्मन के साथे प्यार मोहब्बत कइ रहन, रोमांस कइ रहन। हाँ, रंगरलिया मनावत हन हियाँ आए के। पैरवा के पीछे मारे ददाई। बतावा ले हाल, गोबर पानी छोड़ के चली आन भागत भागत पाछे पाछे। न पीछे आए होए, त ई कुल माजरा कभो न देख पाउती हम। आखिर ये दोनों जने करे का जात हन? राज राजे रह जात, कभो न जान पाइत हम सच्चाई। अपनी आँखी से देख लिहन, इनका राज के पर्दाफाश होई गवा। हमरे बड़की जिज्जी को आँखी पे जौन प्यार के पट्टी चढ़ावा ना, वो पट्टी खोले के बारी हो। अरे मोरे डार्लिंग, अरे मोरे करेजा, ओह, ओह। ले ले, जतना चुम्मा लेबे करेजा ले ले। हाँ, तू हमसे प्यार करा और तोहर मेहरारू नफरत। अरे करेजा छोड़ तू, तू तो हऊ मोटकनी भैंसिया के बात करत हऊ। दोनों जने एक दूसरे से प्यार करीथे ना, बस तू ऐसे खुश रहा। का बताई करेजा, हम तोहे बहुत जीव जान से ज्यादा प्यार करीथे, बहुत मोहाइथे, मानीथे तोहे, बहुत प्यार करीथे, बहुत। हाँ, इतनी सुंदर तू हइये हो पुरबहा, जब से तू हमरे जिंदगी में आई हो ना, तब से इहे जान ला हम बहुत खुश रहे लगा है। इतना हम केहू के साथे खुश उश रहित नाई। तू हमें इतना गच्च करावत हो, इतना मजा करावत हो, हमें इतना मस्ती कराई देत हो, रोमांस करत हो हमरे साथे ना, हमार जियरा एकदम बहाल होइ जात है, एकदम गदगद होइ जात है, गदगद तोहरे प्यार से। इतना सुंदर हो डार्लिंग, मना कहत ऊपरा से निचवा ले पूरा चूम लेई तोहे। अरे तो मना ऐसे ना मारा हमार राजा, हमार डार्लिंग, हमार करेजा, चुम्मे के होई तो चुम लो ऊपर नीचे, चाहे जहाँ, चाहे जितना। और मना कहे तो सैवा मुड़िया डाल ले, एक आध घंटा हुई चुमते ही रहा। हाँ, हमहू के अच्छा लागे, तुहू के अच्छा लागे। हाँ? इहे चाहित करेजा कि मोटकनी के छुआ छिड़का ना, तू सिर्फ हमार है तो हमरा ही बन के रहा। छूता छिड़कता तो नाई ना मोटकनी के, हाँ बतावा। अरे यार, तू गजब बतियावत हो। वो मोटकनी भैंसिया के जाए छुए छिड़के? से हम तोहे छुए छिड़के लागे, जवन मजा तू हमें देत हो ना, वो मजा मोटकी नाई बाटे, ओकरे तरफ तो हम ताकित नाई। कैसे रहत है तोहरे साथ में मोटकी, सकोच तो नाई करते हैं? आखिर ओके का कह के मनावल, का फुसलावत ओके कह के, हैं बतावा? अरे यार, ओके खाली झूठ फुरा बोल के हम ओकर मन खुश किहे है कि हम तोहसे बहुत प्यार करीथे, तू ऐसे बैठी रहा रानी बन के, कौनो काम बूत करे के जरूरत नाई बाटे। हम निहारा करी, भगवान तोहे इतना सुंदर बनाया है, इतना खूबसूरत बनाया है। बस ये कुल कह के ओके चूतिया बनाईथे। ओकरे बाद में जब वो कहबो करत है कुछ करे बिना ना, तो हम कह देइथे हमरे बन्ने कमजोरी होइ गया बाटे, अरे बन्ने चक्कर आवत, हमें तबीयत ना हमार ठीक है। ओकरे बाद में मोटकियो कहत, हाँ सैया जी सही कहत है, प्यार दुलार तो मन से होत है ना, तन से नहीं। तन से प्यार होए चाहे ना होए, मन से हमें प्यार करत है ना, हम बस वही उतने में खुश है। हाँ डार्लिंग, ये जान ला कि हम ये कुल ओके चूतिया बनाई के बहलाए फुसलाए के रखे है। मन का रानी, तन का रानी, ये जान ला तू ही हो हमार, तू ही रहबू जिंदगी भर। हाँ तो बनौबो मत किहे उन्हें, कबो जहिया हम जान गए ना तू उन्हें प्यार मोहब्बत करत है, छुअत छिड़कत है, ये हम तोहे लात मार देब। हाँ, ई ना जाना कि तोहे ही भर है, हमरे पीछे हजार मर्दन का लाइन लगा बाटे। जे हमार पातर जिसम देखे उहे हमरे ऊपर लट्टू होइ जात है। मेहरिया खान मोट भैंस हथिया नंद थोड़ो है, जवन तू अपने मेहरारू के रात में दूसरे मेहरारू के साथे लट्टू है। अरे तोहर नागिन अस शरीरिया, पातर पातर कमरिया देख के तो हम लट्टू है। मोर रानी, मोर करेजवा। देखा डार्लिंग, जवन हम चाहित तवन हमें तू दे डाला, नहीं तो हमें लेट होता है। नहीं तो पे मोटकनी कहे कि कहाँ रह गया, इतना देर होइ गया। यही मोटकी खातिर चूड़ी साड़ी ले। वहाँ वैसे ओके कौनो चीज देइत लेइत नाहीं, तो तीज त्योहार आए बाय तो हम कहे कि चला कम से कम ओके चूड़िए साड़िए दे दे। ये धोतिये दे के ओके फुसलावे के परे। अच्छा, अपने मोटकी बिना लियाए है और हमरे खातिर सड़िया धोतिया ना लियाए है? अरे डार्लिंग, ऐसन कबो होइ सकत है? तोहे बिना हम जाते 2000 के साड़ी ले आऊ। हाँ, मोटकी खातिर 500 वाला। चाहित ना, उ साड़ी तू भियान पहिन ले। हाँ, भियान होलकी हवे। ना, बिल्कुल नहीं। जब तक तू हमें काने में का, नकुरा में का कुछ बनवाए ना देबा, तब तक हम उ साड़ी पहिनब ना। हाँ, खाली वैसे सादा गुदा साड़ी पहिनब नाहीं निक लागत। तै कुल गढ़वाए देबा, तबे हम उ साड़ी पहिनब, ये जान लिहे। तबे हम अपन पतली कमर तोहे देखाऊ। अच्छा करेजा, जब ऐसन बात बा, त भियान हम सोनार के यहाँ जाइत है, और कह देइत है कि यही है गढ़ी था हमरे रानी, हमरे करेजा खातिर। हमरे बड़की जिज्जी साथे इतना बड़ा धोखा होता है, हम ई नाहीं देख सकित, बिल्कुल भी हम नाहीं देख सकित है। चलत है ई लागे बड़की जिज्जी सब कहित है, सारी सच्चाई उनसे बताइत है। भतार काटो रंडियो, अपने दुश्मन के मर्दे के फंसाई लिही हैं कि जिज्जी के नीचे गिरावे के नाते ना, अच्छी तरह से हम समझत है। बड़का उछिन्न गाड़ू के ये भतार काटी मिली रही रोमांस करे के ताई। इतना नीक परिवार पाए हैं, इतनी सुंदर, इतनी स्वाभाविक मेहरारू बाए हैं। ए, बतावा, बड़की जिज्जी के खाली धोखे में रखेन कि हम उनसे प्यार मोहब्बत करी थे, और हियाँ चुरकाहो के जाल में फंस गए हैं, रोमांस करत हन, चुम्मत चाटत हन, उछिन्न गाड़ू। का उछिन्न गाड़ू, तुम्हें भगवती माई लूटत है, आवत लेके चली जाए। हमरे बड़की जिज्जी के धोखा दे रहा है जवन। कौनो कोने लाज लिहाज रहे नाई गेवा बहाय। ई कुल करम करत कई शर्मो नाई लागत है। जाइत है ही लागे कहित हवे बड़की जिज्जी से, यही लागे कि तोहर मर्द कहूँ और फंसा बहाय। बुरचट्टा निकल गया तोहर मनसेधू, बुरचट्टा। हाँ? जात है बड़की जिज्जी के आँखी पट्टी खोली थे और देखाई थे, कही थे, "देखा, जवन तू नाई देख पावत हो, धोखे में बैठी हो। तोहर मर्दा बहाय मीठ मीठ बोलत है ना, वो तोहे कितना बड़ा धोखा देत है।" तो छिन्ना गाड़ा अपनी मेहरी के धोखे में रखे हुए, धोखे में। ते कट्टर दुश्मन के साथे दोस्ती करे हैं, प्यार मोहब्बत कर रहे हैं। फंस गए वही भतार काटी के चक्कर में। यही लागे चली थे जिज्जी से कही थे। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे मोर माई रे, ए बड़की जिज्जी, ए तनी बहवा निकला हो। ए का भा ललकी, रुक जो आई था। अरे मोर माई रे, चला पहुँच गए। ए ललका जिज्जी, हटा आगे बस तनी ता। बड़की जिज्जी से कुछ जरूरी बात करे के है। हटा साइड हो ता। ए देखी ना, तोसे भी ज्यादा जरूरी बात हमें करे के बा है बड़की जिज्जी से। हम पहले आए हैं तो हम पहले बात करबे। का बगल हो बगल हो करे हो? पहले बात कर बात करे के हो अपन किहू। जरूरी बात बाटे, पहले हमें बड़की जीजी से बात करे दे। हे ललका जीजी, अबहीं तू नाहीं जानतू, बड़की जीजी के जिंदगी के सवाल बा है। अगर हम आज ना बात करब उनसे ना, तो बड़की जीजी के जिंदगी बर्बाद होइ जाए, बर्बाद। हाँ, यही के मारी कहत है ललका जीजी, बगल होइ जा हमरे सामने से, बात कइ ले दे हमें बड़की जीजी से। अबे तई ना जानते दखिनही, अगर हम ना बात करब जीजी से ना, तो तबो उनका जिंदगी बर्बाद होइ जाए। के जिंदगी के बारे में हम सोच के आए रहे उनसे बात करे। जानियो, पहले हम आई है तो हमें बात करे दे, फिर आपन बतियाओ। अरे ललकी दखिनही, का आपस में तनन तू तू मैं मैं, तू तू मैं मैं लगाए है रे? ऐसन कवन बात हो कि जौन तई पहले बताए बिन मार करे है, ऊ पहले बताए बिन मार करे बा है? का बात है? हे बड़की जीजी, पहले तू हमार बात सुन ला। नहीं बड़की जीजी, पहले तू हमार बात सुन। हाँ, अगर हमार बात सुन लेबू ना, तो तोहरे पैर के नीचे जमीन खसक जाए। अरे बाप रे दादा, अरे मोरे मैया हो, कमरिया तो हमार तूर देस ललकी भतार काटी। हाँ, ठीक, कब से रुक जा दखिनही, रुक जा, पहले हमें बात करे दे, बहुत जरूरी बात करे बाटे, बड़की जीजी की जिंदगी के सवाल बाटे। लेकिन नहीं, पर पहले ही बतिया रही हैं, हम पहले बतियाबे, हम बतियाबे। तो माने के तैयारे नहीं होत हैं, घुघुट्टा भतरा काटे। लाते के मनई नहीं हैं देश कमाई, लाते के मनई हैं, उठा खमच दिया। होई गइन मनई। जब एक दाईं ना हजार बार कहत है बड़की जीजी पहले हमार बात सुनिए, तो सुनिए बस। वही तो कहत है ललका जीजी, अगर तू हमसे बड़ी ना होतू ना, तब यही पटक के तो हम खुमुच देब। हाँ, लेकिन हम छोट बड़े के लिहाज करीत है। बड़की जीजी की जिंदगी के सवाल बा है, अगर हम ना बताउब ना, फिर ये जान लियो, अगर बड़की जीजी की जिंदगी खराब होए ना, तो ओकर जिम्मेदार सिर्फ तू।